सर पे हाथ बा, महाकाल के साथ बा। काका, पाँव लगी। शिवांश, का हाल है भैया? ठीक है काका। और ठीक है सब? हाँ, ठीक है। घरे सब भले है? हाँ, हाँ, सब भले। के तहरे? हाँ, सब, सब। सब ठीक है? हाँ। परिवार सब ठीक है ना? हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। हाँ। और बाबू तोहरे? सब ठीक है। सब ठीक है? हाँ। अच्छा, अच्छा। अरे, हेही पुरौना महा चले के रहन है। कहाँ? यही अगवा वाले के। तो का करे का? अरे, एक ठी लड़का देखै। अच्छा। तो नहीं खिया चले का है, फिर देख ली जाए। चला, देखी आई जाए। बैठा, बैठा। चला। एक भैया भल्या। यहू आए हो। ए भैया, अरे। ये घर आटे काका? हाँ भैया, हाँ, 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 हाँ। ये घर आटे? के के? अरे राम शरण के? हाँ, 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 हाँ भैया, हाँ, सही पहुँचा, खड़ी करा। अच्छा, तोहरे नाव है? हाँ, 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 हमरे नाव है भैया, खड़ी करा। अच्छा, अच्छा। खड़ी करा। अच्छा। हम भैया तोका पहचाने ना है, खड़ी कर। अरे हम बहुत दूर से आवत ही। बहुत दूर से? हाँ। कहाँ घर आए? अरे घरा तो हमार बहुत दूर आए। भैया पहचाने ना तुमका हम। खड़ी कर दिया, खड़ी कर दिया, बंद कर दिया, खड़ी कर दिया ही। पहचाना ना है? अरे खड़ी करा, पहचानब तो है, खड़ी करा। अच्छा, अब पहचाना? नहीं भाई, पहचानब कैसे हम? अब नवा नवा आदमी, हम तुमका कबो देखे ना है ना। तो वही लड़कवा कहाँ बाए? कौन? अरे वह जौन आईएएस पीसीएस है। ओ हो हो, लौंडा के हमरे शादी तय होती आई, कतौ भूल से आई है। यही बाजी मार दिया गया है। हाँ तो ठीक है, लौंडवा है, गा है ही गौना मा। हाँ। पंचायत ठीक है, वही गा है समझौता करे। अच्छा। अरे आओ बैठा, बैठा भाई, बैठा, आवा। अरे ठीक है, लेकिन लड़कवा बुलावा। अरे भाई। बुलावत ही लड़कवा, बैठवा, पटीदार हटाओ। अरे बैठा तो बैठा, बस देखा वहाँ। बैठा, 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 गाँव बैठा। हाँ। हाँ, गाँव के मेरे। अच्छा, अच्छा, बैठा, बैठा। बैठा, बैठा। बैठा, बैठा। तो और ठीक है भैया? हाँ। ये जो है ठीक है? अरे मिलबा हमसे। अच्छा, अच्छा। और मौसी औसी तोहरे ठीक है ना? अरे यार, पटीदार है वह हम आए। ये? हाँ, उसे अरे कहो। कौनो बात ना, हाल चाल पूछ लिए भैया। और ठीक है ना? बहुत सही, बहुत सही। और यही देखा हमका, उनका न देखा। तो लौंडो बुलाई अपने। हाँ, लड़कवा का अपने पीसीएस का बुलावा। तो रुक जा, पंचायतिया करेगा है वो है। लेकिन ओका बुला के लावा जल्दी, बहुत समय ना आए ना। ओका बुलावा। फोन कर दिया, तैयार होता है। हाँ, फोन कर दिया। ये फोन ना लगता है, वही छोटके लौंडो को अपने भेजत है। गज्जू, ए गज्जू बेटवा, बेटवा यहाँ आओ। का बा? जा अपने बड़के भैया के बुलाए लावा। हाँ। वहीं खेत में काम करता है, आलू खेत गोड़ता है। हाँ। और एका बताया ना कि हियाँ हमारे भाई आईएएस ना आए ना, तो जल्दी जाके बुलाई के लेके आवा। ठीक है। हैं? ठीक। और तुरंत आवा, लेकिन हियाँ देखावा है, जाए ना पावे। जा, ठीक है। जल्दी आवा। बुलावत ही, आवत है। आवत है। पानी वानी व्यवस्था कराई दी। अरे भाई, पानी वानी व्यवस्था तो करवाइन द्या। अब पटीदार से हमरे ज्यादा बतला न करा। जानता। अच्छा। पटीदार के कहू होते ना है। हाँ, होते तो ना है। ठीक है ना? हाँ। हाँ, आराम करा। ए भैया, भैया, भैया। हाँ, छोटे भाई। तोरे ता बड़ देखा आवा, हाँ, बहुत बड़ मनई है। अच्छा? हाँ। हमार सबका शादी होए, हमार बियाह होए। चल भैया, चल। अरे, हमार रुका भैया, रुका, रुका। हाँ। ये चश्मो लगाए ले, तोड़ के। अरे, हाँ। चश्मो लाए, हमार भैया छोटकवा कदर करत ही, ये रजा। हाँ, सही कही। अरे साला, जुतवा उतवा पहिन के चला। पहिन, पहिन, पहिन। बस आज लौंडिया, हम ले ले। लौंडिया देखे मस्त है कि नाय? आय? आय? लौंडिया देखे कि नाय, मस्त है कि नाय? अबे गोर ओर है कि नाय? अबे तुम्ही का देखा है यार। हाँ, मोट के है, पातर के? ओका हम ना देखेन यार। लौंडिया कबे ना देखे यार? अरे चला तू देखा तबे तो। अरे यार, बपवा बूढ़ बूढ़ है कि जवान है ओके बपवा? जवान है, चला। चला फिर कई जान लौंडियो जवान होए, चला। आज बियाह करे कहा, चल भैया। हाँ बाबू, बाबू, का भा? एक काम ना बा, कुंवारी रखा। देखियो। बैठा। ई लड़कवा कुदरिया ऊपर उदरिया बैठा, लेके ऊपर बैठा। ओका कहूँ ना, अरे, आय? कुदरिया लेके काव करत रहा बेटवा? अरे, ऐसे लेके रहे पटीदार। और एक गने हम लावे। भैंस खोले रहेन और कौन गोड़त रहेन। अच्छा। हाँ, सही कहेन ना बाबू? कहो वही कहा। तो तू बेटवा पढ़े ओढ़े रहा? ना, कबो गाना है ना, प्राइमरी में पढ़े रहेन, छू छू में कहा थे। अच्छा। अरे बाबू, सही सही बतावत ही। का भाई बतावत हा, IAS कह दे, IAS कह दे। आहा, IAS, PCS अही, DM का है, जौन अधिकारी हो। IAS, सिर्फ IAS, सिर्फ IAS। अच्छा, IAS। अच्छा। हाँ। तो कितनी उमर है तोहार? तो बहुत पढ़े ही। बहुत पढ़े हा? हाँ। अच्छा, तो ई बतउत्या, तू भैया PCS के फुल फॉर्म के बताई देता, ओकर के कौन स्पेलिंगिया होत है? बता दी बाबू। का बताई दिया, पर रुक जा। तू यार का बार बार खोदत हा भैया? अरे यार, अरे बतावे दा बाबू। 2 मिनट हमें बात दिक्कत नहीं ला, बेटवा वीर जवान है, हिंदुस्तान के है। कोई वीर जवान हम पाए के पछतात है। बताई? 2 मिनट तू जौन बा शांत रहा भाई, लड़का से हमरे पूछे द्या। अरे हम बतावत ही ना, लड़किया ना बता पाओ। अरे हम राजू लड़का बियाह करावा है तो है। चिल्ला ना, चिल्ला ना, चिल्ला ना। हाँ बता बेटवा, का हाल है तो है? हम भैंस चराई थी, गाय दूही थी, लइ जा, लइ जा डेयरी दी थी। हाँ। संझा सवेरे। हाँ। अगर पोस्टिंग भया है हमारे IAS मा। तू 2 मिनट रुको भाई। अरे नहीं, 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 हमार पोस्टिंग भया है आगरा में, हुआँ जाए का है, हम अधिकारी ही। भैंस लगावे का पोस्टिंग भया है? नहीं, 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 DM है, अधिकारी, अधिकारी, जौन चारी आगे पीछे चलत है, सिक्योरिटी गार्ड। सिक्योरिटी, हाँ, इनके हाँ। Security guard. हाँ, हाँ। सिक्योरिटी चलत, हमें लड़कवा के साथे चली। अच्छा। हाँ। अच्छा। अब सुना, अरे अब ज्यादा बाबू। पूछा ना, अरे बाबू। जा, जा घरे। जा हाँ तू, बाबू, जा, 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 नहाए, नहाए, चल, चल, चल भैया। जा पानी पिया। चला, चला। जा। इतना राजू का पूछे की जरूरत है? जब कहा तही लौंडा हमारे IAS का अगर हम तैयारी करता है तो बार बार वो हड़बड़ाई गया है। IAS हड़बड़ाई जाए हो, एक IAS अधिकारी लड़का वो हड़बड़ाई जाए। शर्मात है भाई, बहुत शर्मीला है भाई। अच्छा। काका, कुछ IAS PCS ना, ये भाग चला। हाँ। आहे वहे ना कुछ। कुछ ऐसे फंसावत है। अच्छा। हाँ, भाग चला हियाँ से। चला भैया, नाहीं तो बुढ़ऊ हमरे अइहैं तो बिगड़ जइहैं ना। फंसाए देइहैं ना ये सब, भाग चला। और हम तो यही सोचत रहे, बियहवा इनके हियाँ करवाई देत, दुल्हनिया घोर घुमाए हमरे हियाँ रहे, रहे तो हमार सहुआइने नहीं। कुछ हइये ना, ना IAS PCS। अच्छा। तब काती भाग चला, खेतो तो कुछ ना ले। कुछ ना है ना? हाँ। अच्छा, चला ठीक। चला, भाग चला। ठीक है। बैठा। देखा भाई, हाँ। फिर अउबे हम लइके। ठीक है। हाँ? ठीक है। फिर अउबे। ठीक है। और तू हिरासा ना। ठीक है, ठीक है। ठीक है ना? ठीक है, हाँ। जय। जय, जय सीताराम, जय सीताराम। ठीक है, ठीक। तू हिरासा ना, हम अउबे। ठीक है। हाँ, अउबे।